तबलदार, ए तबलदार, अरे बहरवा डंडियाव तू, बहरवा डंडियाव तो बताई तोहे हम। हाँ बोलो, का नत्ती फारत हो मोहरा ठाड़ होइके तू? हाँ, तबलदार, तबलदार, का भा, का तोहार तबलदार बिगाड़िया है? बिगड़बो का, तू बिगाड़े लायक हमार बाट्यो? अपने मेहरचू का समझाइ लियो का बताइ देत है, नाहीं तो उनका लहास न मिली। ठीक है, हेरे न पइबो उनका लहास, उन्हें समझाइ लियो, ठीक है? का कह दिन मेहरचू हमरे, हाँ? उनका लहास कैसे न मिली? तू रही, रही, तू हइये मारे लायक वन है, हाँ? आई हुआ से तू बड़की सीगा बनि के। भाई का बा बतइबो? यस है तबलदार कि बस का जाने रहो कि अति हुअन जात है, पानी खोपड़ी के ऊपर चला गए बा अब। ठीक है, गाँव में रही जब बात तब गाँव के बात रही। हमरे साली जौन है, वसे उनका हिसाब किताब जौन कुछ रहा, बियाह कइ दिहे के बाद सब खतम होइ गए। अब जब वो अपने घरे चली गए, हुआँ अब करे अपने घरे रहे लागियो सुख से, तो वकरे घरा मोहरो का जाए जाए बैठत है तिसरिया, आय? इनका का बाझा है वसे? जब वकर घर छूट और कुछ मामला बाझा, तो जाने रहो, नहीं मार डारब हम। ना, ना, ई बात तो तू गलत कहत हो। तू गलत कहत हो निरहुई। मेहरचू हमरे बहुत सभ्य, सुशील और शरीफ लड़का है। पढ़ाई लिखे वाला लड़का हुए उ। उ कुल यह कुल मामला में लुखाई सुखाई में कब्बो नाहीं रहा, समझो? तुहैं ई गलत सूचना मिला है और तू गलत आरोप लगावत हो हमरे लड़का के ऊपर, ठीक है? हमारे पास से चला जाओ, यही भलमनसा है, चला जाओ यहाँ से। चला जाओ, अब हम पुलिस बुला लेब, और पुलिस बुला लेब, कह देब हमरे जान माल के धमकी देत बाटे हमरे मुहारे पाए के। जाओ यहाँ से। काहे नाहीं, वे बड़ा दूधे धोवा और नेबुआ के माजा नाहीं बाटे। सभ्य और सुशील, घंटा सभ्य सुशील बाटे वे। जानो, यही गाँव में मत तमाशा कह रहे हो तोरे सब दुनू जने बाप पूत मिल के। उ तो कौनो मेर के मने जुआर घटाए के घेर घार के हम अपने बहिन के बियाह करवाएन। अब वहू का सुख से नाहीं राज्य में आए। हैं? ओकरे ऊपर से हम जान माल के धमकी दिए आएन। देखा ये इनके जबरदस्ती बात कही। एका तुहे हम बताई देत है, दुइनो कान खोल के तू सुन लिहो। अगर हमरे बहिन के घर खराब भय, तो जाने रहो, यन्हे हम छोड़ब ना, चाहे पाताल में चला जइहैं, छोड़ नाहीं सकित हम ना बिल्कुल। मेहरचुआ, ए मेहरचुआ, हियाँ आओ सारे, हियाँ, यहाँ आओ, यहाँ आओ। का होइगा बप्पा, का बलावत रहे हो? का नाहीं बलाना सारे, कुलगुआरन, अपराधी सारे। ई बताओ तो इनके साली सरिया घर तक का जाके बैठे थी सारे, हाँ, चोर, लोखा सारे, तो यहाँ तक का बैठे चाहे नाहीं परत, तो ओकरे घरा सारे काहे जात ही ताई, हाँ? बोल, बोल, काव कहत है? निरहू काव कहत बाटे यार, सुन, अब एकर जवाब दे ताई, दे जवाब, दे नाहीं सारे, आज तक हम बानी के मारब ही। हाँ, तू बताओ हमें मेहरचू, तू उनके हमरे रात रानी के मोहरे जाए काहे बैठत हो? आय? तोहार का उनसे बाझा बा? जब अब उनका बियाह कवन होई गए, वो अपने घरे दुआरे चली गई, तो हुआँ तू काहे जाए बैठत हो भाई? आय? का मतलब उनसे तोहार है? उनके मोहरे तोहार जाए का मतलब बनत है? ई बताओ हमें। हमार मन, हम कहूँ जाई बैठी, तू के हो तू बोले वाली? हैं? तू हुआ के बोले वाली? हमार जहाँ मन कहेगा, मैं वहाँ जाऊँगा, ठीक है? ये देश आजाद है, संविधान में लिखा है कि जहाँ मर्जी आदमी तहाँ जा सकता है, जिधर उसका मन कहेगा उधर जाके बैठेगा, उधर वो अपना, यही खातिर हम गए ना, हम वही गौवा में हियाँ हमारे गिने हित रहत हैं, पुरान हितैषी हुए हैं, बहुत पहले से उनसे हमार दोस्ती है। तो गए रहना अपन घूमे घामे, तब हमें पता चला कि यहीं रात रानी घर बाय, तो हम कहन लाओ अब यहीं तक आए हैं तो चाय पानी पी ली उनके हियाँ, यही सुन के मोहरे बैठ गए रहन। अब का तू आयो है हियाँ वरहन लइके। तबलदार, यन्हे तू समझाए लिहो, जानो, इन्हें समझाए लिहो, अपने जबान पर लगाम दिए ये। ना अब्बे ऊ काड़ा इन्हें काड़ा यही कि अब्बे इनके सारा कानून इनके अंदर घुस जाई ससुर के। लोखा सारे, जहाँ मन कहेगा तहाँ जाकर बैठूंगा। त मने तू ओकरे घर काहे गए रही, बताओ हमें, का तोहार ओसे बाझा? हैं? आयो है हुआँ तू भुजंग सारे भूत यस मुँह ले बार खड़ी है, चोर यस ससुर गए हो करे मोहरे बैठे है। हम पहले वो तो कहना तोहरे दुनो परानी से कि हमार बियाहवा कइ देवन से, हैं? काहे नहीं कियो तोहरे सब, हैं? बताओ, 6 साल के हमारी पुरानी मोहब्बत, अब ब्याह कइ दो तू केहू दूसरे से, ऐसे छोड़ देब हम आसानी से? ना, हम मरे बदियो वो न सताइब, एका जाने रहो तू, मर जाब जो तो भूत बन के वो न सताइब, एका बताई देते तो हैं, हम इतना आसानी से थोड़ा पीछा छोड़ देब उनके, बिल्कुल नहीं। चुप रहो सारे भागा, चुप रहो। अति कह दियो सार तू, इतना हमें दुखी कह दियो सार तू कि का बताई दे तुम्हें, कुछ कहा सुना हमसे नाहीं मनत। अब तोहार हम वरहन सुनी ससुर, यहाँ पनवा हो गयो तू 22 साल के, अब वरहन आवे लायक है तोहार, हैं? मारे हमें ससुर तू बोर दियो सारी, रही सही इज्जत माटी मिला दियो सारे। ई तोहार बाप पूत के मामला हो, तू ओका समझाओ, ठीक है? समझ बूझ के, एका तुहे हम आखिरी बार वार्निंग देहे जाइत बा तबलदार, आपन लड़िका संभाल लियो, ये जौन है साँड़ यस घूमत बाटे, इनका बियाह गवन कइ दियो कहूँ, ठीक है? दूसरे घर मा कूदे शुरू कइ दिहिन है। और चाहे जौनी मेर करो तू, बस एका कइ के त बतायो, ठीक है? दोबारा ये देखी ना परे हुआँ जाए के हमरे बहिन के घरे, ना जाने वहीं बन्हुआ दियब। और यहाँ से हमरे दुनो जने जाए के वहीं ना काटब, एका बताई देत है। हाँ, आज वो आखिरी बार तोरे मुहारे प हम आएन है, अब नाहीं आइब रहन लइके। अब खाली इन्हें मारब, एका जान लो, बल भर, बल भर मारब। अब यस मारब कि इन्हें चीन्ह न पइबो तू, जानो? ठीक है निरहू भैया, जाओ अब एका सारे कहिया का बताई, सार है ऐसे अपराधी। खैर कौनो बात नाहीं है, अब कोशिश करब भैया कि सार हमें कौनो करम ना करे। है तो बड़ा दुष्ट सार ही, लेकिन अब देखी थे कौनो रास्ता निकाली थे भैया। हम पहिलेन बताई देत बाय बप्पा, मानब भर नाई कौनो करमे हम, जानो, हमार पुरान मोहब्बत हुए, हम छोड़ नाई सकित कौनो करमे, चाहे जवन कुछ हो जाए। एका पहिले सुन लियो, सबै जितना जने हो, जौन जेका बिगाड़ना हो हमारा बिगाड़ लेगा, हम नहीं मानूंगा। अरे सारे, तो अब ओकर बियाह होइ गया, अब ओकर पीछा छोड़ दे, कौनो ठीक ठाक लड़की देख के तोर हम बियाह कइ देत बाय। ना मर सारे, गउवाँ में ना नाक कटाई दे एकदम।